कुछ लावा लगाई तो। आओ भैया, बैठे। बैठा भैया। हेलो भैया, अरे नमस्ते, प्रणाम। चार जने जुड़ा है। नमस्ते भैया, प्रणाम। या विवेक यार जुड़ गया है। विवेक भैया। नमस्कार। भैया, स्वागत करते ही आप सबके अपने लाइव में। तो जल्दी जल्दी जुड़ जा जा, आप सबसे कुछ बात करे का है। भैया, स्वागत करते ही आप सबके अपने लाइव में। तो जल्दी जल्दी जुड़ जा जा, आप सबसे कुछ बात करे का है। हेलो। भैया। शिवम भैया, हाय। हाँ भैया, और बताओ भैया, का हाल है? आओ भैया, बैठे। नमस्ते भैया, अरे नमस्ते। ये सुना भैया। बैठे भैया। लाइव में देख रहे कमेंट। कमेंट तो हाँ देख। ठीक बा। नमस्कार भैया, प्रणाम, नमस्ते भैया सबसे। ड्रीम स्टोरी भैया, हाँ भैया, बोला। जितना जने भैया सब देखत है, सबके जो है हमारी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। कल भैया वीडियो आए, बहुत अच्छा आए भैया। आप सबके सूर्या भाई, कल वीडियो आए, कल 8 बजे सुबह। कुछ बहुत ही खास बात भैया होई वाला बा, जेकरे विषय में हमसे बतावे वाला ही है। आ ई हमार सब कॉमेडी टीम है भैया, जवन की सब कुछ मतलब नाय बाटेन है ग्रुप में अभी ये समय शाम अभी सब नाय बाटेन भैया। बाकी जितना जने भैया बाटे, आप सबके बीच में बाटे जो नहीं, सबसे, आप सबसे बात करते ही भैया कुछ खास बात कुछ ई आई है कि कुछ नया धमाल होए वाला बा कॉमेडी के अलावा भैया। आ हमार सबके मतलब बहुत बढ़िया ही गाना शूटिंग भवा बाटे, होली वाला मैटर है, जवन की कल वीडियो शूटिंग भवा बाटे है। और वो आप सबके बीच में परसों यानी 5 तारीख के भैया आप सबके जान लें कि 7 बज के, 7 बजे कुछ टाइम पे आप सबके बीच में गाना आवे वाला बा। और भैया आप सबसे रिक्वेस्ट है कि आप सब बहुत ढेर सारा प्यार और दुलार दें भैया गाना के, आप सब सपोर्ट करत जाएं भैया। और इसके लिए भैया हम आप सबके बहुत बहुत धन्यवाद देते हैं। और भैया कल कॉमेडी वीडियो शूट हो चुका बाटे, एकदम फाइनल है। अब भैया कल 8 बजे आए। कल 8 बजे आ जाए भैया। देखे खातिर ओकर तैयार रही। और बहुत ही अच्छा कॉमेडी वीडियो है भैया, बहुत बढ़िया है। और भैया गाना तो इतना जबरदस्त है ना, ओका एक बार सुनिए, आनंद आ जाए। गाना भैया बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही अच्छा मैटर बा भैया, जवन की एकर रचना हम ही की यही है, अच्छे से लिखे है भैया। हम सब अपने टीम में या चाहे कॉमेडी हो या चाहे गाना हो भैया, हमसे बहुत बढ़िया कोशिश करके अच्छा से अच्छा ले आवे के, ठीक है। हमरे सबके मतलब आप सबके प्यार और आशीर्वाद की वजह से हमसे भैया बहुत अच्छा अच्छा मैटर लावे चाहत है और आप सब बीच में बहुत अच्छा अच्छा कॉमेडी आए भैया। थोड़ा साइलेंट कर लाओ, बात कर ले। तो भैया कॉमेडी वीडियो शूट हो चुका बाटे, बहुत बढ़िया कॉमेडी वीडियो है। कल आ जाए सुबह 8 बजे और ओका देखी, बहुत ही मजा आए भैया। काल देखे खातिर आप सब तैयार रही। और भैया अगर कौनो भी गलती होई वीडियो वीडियो में तो कमेंट में जरूर बताए भैया। हाँ, कमेंट में बताई और आपन छोट भाई समझ के माफ कर देही, काहे से कि हम सब जौन कुछ भी करी था आप सबके हंसावे खातिर करी था बस। बस भैया, और आप सबको सपोर्ट की जरूरत है यार भाई। जितना जने जुड़ा है भाई, देखा जरूर। देखत जाए भैया, वीडियो बहुत अच्छा है और आप सब प्यार दुलार आशीर्वाद आपन बरसही, कमेंट करही, लाइक करही, शेयर करही। और भैया जितना भी हमारे सब मैटर जात है कॉमेडी के थ्रू, जो है जितना भी हमसे कॉमेडी बनाए थे, अगर कोनो भी जैसे गलती होता है या रोलिंग में कमी होता है या डायलॉग बोले में कमी होता है, जितना भी भाई जौन कुछ कमी लगे, आप सब कमेंट के थ्रू हमका सबके मतलब जवाब सवाल कर सकता है हम सब। हाँ नवीन भाई, बोला, काहे ना बात हो यार भाई, बोला। भैया सबसे बात और होए। कैसे है? और ठीक हाथ गया भैया। हाँ भैया, बोला, दे तो है जवाब। और कैसे है भैया? नवीन भैया, कैसे हा? नवीन। नवीन, नवीन। नवीन भाई, आप सबके बहुत बहुत धन्यवाद भैया। आपको भैया जवाब मिले, ऐसन बात ना है भैया। आप का पूछे चाहते हैं बतावें, आपको पूरा जवाब मिले। भैया। बस भैया, आपकी दया से बहुत बढ़िया है। आप सब बताओ। हम सब बढ़िया हैं। हमसे भैया बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है भैया, कौनो दिक्कत ना है। आप सबके भैया स्नेह आशीर्वाद से हमसे बहुत खुश रही, बहुत बढ़िया है भैया। विपिन राज भैया, हेलो भैया, नमस्कार भैया, बतावें का हाल है? विशाल। हाँ भैया, विशाल भाई ठीक हैं भैया, बैठे हैं आप सबके बीच में। भैया, हम एकदम बढ़िया बाटी भैया, सब केहू एकदम मस्त हैं, स्वस्थ हैं, जहाँ हैं एकदम बढ़िया हम सब प्रतापगढ़ से भैया हैं, प्रतापगढ़ से। हाँ भैया, चेंज हो गए हैं। हम सब यहाँ पट्टी प्रतापगढ़ से हैं भैया। भैया, पट्टी, आमोपुर ढाढर। हाँ। सब लोग लाइक कर ठीक है विशाल भैया, आप बताओ। बढ़िया है विपिन भाई। विपिन भैया एकदम मस्त है, सब कुछ एकदम बढ़िया है। Thank you, thank you भैया, thank you, thank you. हमें भैया बहुत खुशी हो रही है। दिल से thank you भैया। विवेक भैया, पट्टी जाना था, प्रतापगढ़, ढाढर जाना था। विवेक मस्ती कर रहे हैं, देखिए भाई। भरोखन। अच्छा सुनील भाई, भरोखन पे घर है आपका? अच्छा, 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 भरोखन तो भाई पास में ही है यार, आप तो हमारे पड़ोसी हो भाई, एक परिवार के सदस्य हो भैया, ऐसी बात नहीं है। चलिए, अच्छी बात है भाई, आप पास में ही हो। शिवम। शिवम भाई, हम सब बता तो रहे हैं, हम लोग पट्टी के पास। पट्टी, ढाढर, आमापुर। हाँ, शिवम भैया। हमारा गांव है ढाढर। Thank you भैया शिवम, दिल से धन्यवाद। भैया, शिवम भैया। भैया, आप मेरी सिस्टर से बात करना चाहोगे? क्यों नहीं भैया, जरूर बात करेंगे, बताइए। क्यों नहीं भैया, बताओ। जरूर भैया, जरूर भैया, हम सब बात करेंगे, ऐसी बात नहीं है भैया। विपिन, आप लोग से ही बात करने के लिए हम लोग लाइव आए हैं भैया। नहीं भैया, ऐसी बात नहीं है, सूरज के साथ हम लोग थे, ऐसी बात नहीं है, लेकिन और अभी भी हैं, कोई दिक्कत नहीं भैया, बस समय नहीं मिल पा रहा था भाई, समय के अनुसार भैया सब अपना अपना काम कर रहे हैं, वो भी अपने काम में मस्त है, हम लोग भी अपने काम में मस्त हैं भैया, ऐसी कोई बात नहीं भैया, हम सब एक ही ग्रुप के रहने वाले हैं। सब लोग अच्छे से काम कर रहे हैं, बस वही बहुत है भैया। जरूर भैया, विशाल भाई आपको डांस जरूर सिखाएंगे भैया, ऐसी बात नहीं है, आप आइए। खाली टाइम में भैया आपको डांस सिखाया जाएगा, ऐसी बात नहीं है। अगर जो सीखना चाहते हैं, सीख सकते हैं। कुछ लगाओ अगर इसके उधर ही है। भैया, सबके लाइक कर देत जा लाइव के। मैं पावटा से हूँ। मैं पावटा कहाँ है? नवीन भाई, मैं समझ नहीं पा रहा हूँ भैया। मैं आसपास का कोई जगह कोई और भैया लोकेशन बताइए आप। ये तो पहली बार आज हम सुन रहे हैं भैया। हम लोग जानते नहीं है। गुड इवनिंग भैया। Good evening. जरूर भैया, हमारे विशाल भाई बहुत ही अच्छे कलाकार हैं, जो कि कॉमेडी भी बनाते हैं और डांस भी सिखाते हैं लोगों को। हमारे ग्रुप में रहने वाले जो हैं, उनको काफ़ी, मतलब, दो चार लोग को डांस भी सिखा रहे हैं अभी इस टाइम में। डांस भी करते हैं और कॉमेडी वीडियो भी बनाते हैं, थोड़ा समय के अनुसार भैया सब काम हो रहा है, थोड़ा टाइम नहीं मिल पाता है। Thank you भैया, विशाल भाई का गाना मस्त है। हाय ब्रो। हेलो, हेलो भैया, हेलो। हेलो वीरेंद्र भाई। हाँ विवेक, और बढ़िया है भैया। तकिया लगा लो। Thank you भैया बताने के लिए। हम लोग लगा लिए हैं भैया, तकिया उकिया सब लगा लिए हैं भैया अच्छे से। विवेक भाई, गाना सिखा दो, गाना कौन सा गाना सीखना चाहते हो भैया विवेक? विवेक, आओ घर पे, गाना सिखा देंगे। गाना का नाम बताओ, सिखा दें। ये गाना तो हम ही सिखाते हैं भैया, आप सबके बीच में हम ही आएंगे। आपके साथ जो भी मैटर लिखेंगे, भोजपुरी, अवधी, जो भी लिखना होगा, हम मैटर भी लिखते हैं और हम आप लोगों को गाना भी सिखा सकते हैं, ऐसी बात नहीं है। भैया, तो जुड़ जाइए जल्दी जल्दी लाइव, हम लोग वही वाला, अच्छा, अच्छा, वो जो मैटर था होली वाला, आइए, हम सिखाते हैं भैया, आइए। भैया तो लाइव हाँ, हाँ भैया, सब बढ़िया है, सब एकदम लाइक मस्त कर दीजिए। हाँ जैकी भैया, पहचानत है, कैसे है? सानू ओढ़नी प्यार नाप तोल के है, गाना लिख दो। अच्छा, अच्छा, सानू ओढ़नी प्यार नाप तोल के, कैसे गाना है? नवीन भैया नहीं कहते ना, बंसी सानू ओढ़नी प्यार नाप तोल के, ये गाना लिखा। ये गाना हो जाएगा भैया, लेकिन समझ में नहीं आ रहा भैया कैसा मैटर है। अगर कोई गाना अगर आपके पास हो, लिंक थोड़ा डाल दीजिएगा, हम सुन लेंगे उसको। अशोक भैया, भैया। डांस करके नहीं भैया, हम डांस नहीं करते हैं, हम राइटर भी हैं, सिंगर भी हैं भैया, हम डांस वगैरह नहीं कर पाते हैं। शिवम भैया। डांस अगर सीखना हो तो हमारे विशाल कॉमेडियन भाई बैठे हुए हैं, डांस भी सिखाते हैं और कॉमेडी भी बहुत अच्छा तरीके से करते हैं, ठीक है। गुड, गुड, thank you भैया, thank you. देखे जाएंगे। Thank you दीपक भाई। और कैसे है दीपक भैया? विवेक आवत है, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, हम बैठे हैं भैया, आ जाओ। विवेक भाई आप आ जाओ, आपको तो रोके थे हम, रहना हम आ रहे हैं भैया, आपको सिखाते हैं हम, आप चले गए यहाँ से। बढ़िया है। हेलो, हाय, हाय भैया। प्रतापगढ़ मोटू। और भैया? मोटू भाई। और भैया कैसे है? कल चलोगे स्टूडियो? चलेंगे तो आपका मैटर तो रेडी नहीं है यार, आप अभी रेडी नहीं किए हो तो कैसे चलेंगे बताओ? आपको गाना पर हम बताए थे, आप पहले रियाज करिए अच्छे से। आकाश भाई, मोटू। लव you भैया, thank you भैया, thank you. भाई, आपकी कॉमेडी वीडियो बहुत अच्छे लगते हैं। हम लोग भैया यहाँ से हैं, प्रतापगढ़ के पास, पट्टी के पास, thank you, thank you. Amapur ढांढर गाँव हम लोगों का, पट्टी प्रतापगढ़ जो लगता है। जो दूर से हैं भैया, उनको लोगों को बताना पड़ता है, प्रतापगढ़ बोलना पड़ता है, नहीं तो हम लोगों का घर यहीं पट्टी के पास है, आमापुर बाजार ढांढर गाँव है हम लोगों का। आकाश भाई, सबको प्रणाम, आपको भी सबकी तरफ से प्रणाम। जय भीम, जय भीम भैया, जय भीम। चंद्रजीत, जय भीम भैया चंद्रजीत। नमस्ते, प्रणाम भैया, बहुत बहुत अच्छी बात है भैया, ठीक है। और भैया आकाश कैसे है? जय भीम भैया, जय भीम। चंद्रजीत भैया जय भीम। नमस्ते विशाल, सरोजनी, मैं आपकी वीडियो देख रही हूँ। बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल मंजू जी, क्यों नहीं होगा सपोर्ट आपका? बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया, रोड़ी भाई। नहीं पड़ रहा है, क्या करे यार? नेट नहीं। अरे भैया। समस्या है भैया, क्या किया जाए, हो गया। तो भैया आप सब तैयार रहना कल वीडियो देखने के लिए, बहुत प्यारा सा वीडियो है, मस्त है वीडियो, कॉमेडी वीडियो। हमें बक्सा वाली वीडियो बहुत अच्छी लगी भाई, उसने हमें बहुत हंसी आई जब कौन वाला? बक्से के अंदर से टॉयलेट की। हाँ, अब अभी होली का वीडियो भी शूट हो रहा है, बहुत खतरनाक वीडियो है। जब आएगा तब देखना, बहुत मजा आएगा। और कल जो आएगा वो भी बहुत अच्छा है। और कल एक वीडियो पड़ेगा, उसके बाद होली का पड़ेगा। बाकी जो है कल वाला वीडियो देखिएगा, उसमें भी बहुत मजा आएगा। कल हम लोगों का जो होली का भैया वीडियो शूट हो रहा है ना, वो उसका रचना हम और हमारे बड़े भाई ये दोनों बैठे हुए हैं साथ में, दोनों लोग हम लोग इसका रचना किए हैं अच्छे से। और कॉमेडी शूटिंग कर रही है हमारी टीम। उसकी शूटिंग चल रही है, वो शूट हो जाएगा उसके बाद। और थोड़ा इधर आ जाओ। नेट नहीं चल रहा है नवीन भाई। नेटवर्क थोड़ा रेंज कमी होगी ना। हॉट स्पॉट दे रहे हैं भैया, पकड़ा लो। Thank you, thank you. भैया प्रतापगढ़, चंद्रजीत भैया प्रतापगढ़। प्रतापगढ़ भैया, प्रतापगढ़। राजू। Thank you Manju ji, thank you. सामने जी। कौन है भैया? राजू भैया। वीरेंद्र भाई, प्रतापगढ़ पट्टी। भैया बाटी आए। भैया हम लोगों का जिला पड़ता है प्रतापगढ़ और तहसील हम लोगों का पट्टी है, पास में आमापुर बाजार, गांव ढाढर है हम लोगों का। जानकारी वीडियो बन रहा है। इंद्रजीत भाई, हाय भैया, आपके नंबर दे दो मुझे। दामिनी पा, बढ़िया है, बढ़िया है बहन जी, और कैसे हैं आप? विवेक भाई ने वीडियो बातें किसको बोल रहे हो मंजू जी? वीडियो तो हम लोग बना रहे हैं दामिनी पाल जी, हम लोग वीडियो तो शूट हो रहा है, कॉमेडी का शूट हो रहा है। कल हम लोगों का शूटिंग था होली सॉन्ग का, जो कि वो आपको परसों मिलेगा देखने को, चैनल पे आने वाला है। नवीन भाई, इंस्टाग्राम पे आओ, इंस्टाग्राम पे मैसेज करो। इंस्टाग्राम पे भैया, इंस्टाग्राम पे है आईडी मेरा विशाल कॉमेडियन प्रतापगढ़िया, उस पे मैसेज करो भैया। शूटिंग चलती है भैया, बात ये है ना, शूटिंग होती है अलग अलग लोकेशन पे जाके, इसलिए थोड़ा लेट होता है। बाकी जो है थोड़ा काम भी हो जाता है ना, बीच बीच में काम पड़ जाता है, इसलिए लेट होता है भाई। कितना दिन भैया वीडियो पड़ा था? 5-5 दिन पे कोशिश करते हैं हम लोग डालने का। 5-5 दिन पे भैया वीडियो पड़े, और जल्दी कोशिश करब डाले के, लेकिन ज़्यादा से ज़्यादा 5-5 दिन पे आ जाए भैया। हुआ है भैया, हुआ 3-4 दिन से आप लोगों का वीडियो नहीं आ रहा है। 3-4 दिन से भी डाले रहे। हाँ, 4 दिन हो गया, वो 5 दिन हो गया है, लेकिन कल पड़ेगा वीडियो, छठे दिन है, कल पड़ जाएगा। भाई, मेरा भी 3 लाख सब्सक्राइबर है। Thank you, thank you Manju ji, मुझे बहुत खुशी है आपके सब्सक्राइबर 3 लाख हैं। दाढ़ी वाले भाई, हम समझ नहीं पा रहे हैं भैया। वीडियो किस? वीडियो, हाँ। शिवा सूरज, आप सबका साथ। दाढ़ी वाले। ओके, हाँ, वेट करेंगे। बिल्कुल, बिल्कुल दामिनी जी, बिल्कुल। कल वीडियो छूटेगा हम लोगों का कॉमेडी का। हमार सबके भैया ज़्यादातर कोशिश ये रहत कि मतलब पाँचवें या छठे दिन को वीडियो पड़त है, 5 दिन कोशिश रहत पड़े के, लेकिन एक आध दिन लेट लपेट हो जात है कि 5 या 6 दिन में हो जात कबो कबो। शिवम भैया, अगर जरूरत पड़े ना तो हम लोग एक होके काम करेंगे, जब जरूरत पड़ेगी तो। इसलिए समय नहीं मिलता है भाई, इसलिए नहीं हो पाता है यार। बाकी सब लोग एक हैं हम लोग। आप सब कहाँ जब कभी वीडियो बहुत बड़ा भैया, हम सब प्रतापगढ़ पट्टी के पास हैं, हम रहने वाले हैं, हम लोगों का घर है आमापुर ढाढर। बहुत सही डालते रहे। Thank you भैया, thank you. Thank you Shivam भाई। ये जानवी दीदी आपकी कौन है? सिस्टर हैं भैया, सिस्टर हैं। सब यहाँ पे भाई बहन का जो भी लगाव रहता है, सिर्फ भाई बहन का। उत्तर प्रदेश भैया, इंद्रजीत भैया, उत्तर प्रदेश। जो पासवान सॉन्ग। अच्छा। कुर्ते पैजामे भाई, हम समझ नहीं पा रहे हैं। विजय प्रकाश भैया, हम समझ नहीं पा रहे हैं कुर्ते पैजामे में कौन। आंचल सरोज का जो क्वेश्चन किया वो नहीं बता। भैया, फिर से करिए, क्वेश्चन क्या है? आंचल जी का क्या है क्वेश्चन? फिर से बताइए। पड़ोसी तो तुम लोग यार, पड़ोसी हो तुम लोग जिला के। जी, जी भैया। हाँ भैया, हाँ, आपके पड़ोसी हैं हम। हाँ, विशाल भाई बहुत अच्छे डांस करते हैं भैया, शिवम जी। तो विशाल, विशाल जो है बहुत अच्छा ही डांसर भी है भैया, और कॉमेडियन भी बहुत अच्छा करता है। और गाना भी गाते हैं भैया। भैया डांस परसों गाना 5 तारीख को पड़ेगा भाई शिवम, परसों गाना 5 तारीख को पड़ेगा, गाना सुनिएगा, इनका आवाज कैसा है बताइए, कमेंट करके जरूर बताइएगा। अब भैया आप सबके बीच गाना हम लोगों का आता रहेगा, बस आप सब प्यार दुलार दीजिए, हम लोग गाना लाते रहेंगे। संतोष भाई, VAB comedy world पर आएगा कल, कॉमेडी जो आएगा VAB comedy world पर। और जो सॉन्ग आएगा भैया, गाना बताओ। सब बढ़िया है आरोही जी, बहुत बढ़िया है। और बताइए, कैसे हो? वहाँ झांसी से लौटी हो कि नहीं अभी? कहाँ गई थी? अच्छा सरोज जी। सरोज जी, अभी हाल में किसके सॉन्ग में डांस किए हैं, चैनल बता दीजिए। वो शायद संजू सनम ऑफिशियल करके ऐसे कुछ है, उस पे की थी, बाकी उनके चैनल पर भी पड़ेगा। लौटे हैं भाई। चलिए ठीक है, आप आइए, आपके साथ एक गाना है अभी, वो थोड़ा रुका हुआ है, आप जब आओगी तब वो शूटिंग होगा। तुलसी राम सरोज भैया, हाँ भैया। विशाल। नमस्ते भैया, कैसे हैं आप? नहीं पढ़ रहे हैं। नहीं दामिनी जी, ऐसी बात तो नहीं है, आपका कमेंट तो पढ़ा जा रहा है जी। क्या बात है, बताइए, अगर कोई छूटा हो कमेंट आप फिर से बताइए, हम आपका रिप्लाई देते हैं। बताइए दामिनी जी, आप बताइए क्या है? पढ़ रहे हैं, पढ़ रहे हैं, ऐसी बात नहीं है, पढ़ रहे हैं, कमेंट पढ़ रहे हैं भैया लोग तो। हेलो बलराम भैया, नमस्ते बलराम भैया, कैसे हैं? बताइए, और बताइए दामिनी जी। जो वीडियो शूट हुआ कैसे? अभी नहीं पढ़ा है, पढ़ने वाला है। हम सबका कमेंट पढ़ रहे हैं दामिनी जी, लेकिन भैया लोग तो जवाब दे रहे हैं। आरोही कुमारी, वीडियो आ जाएगा, अभी उसका शूटिंग थोड़ा सा बाकी है, वो आ जाएगा। ओके मनीष भैया, जा। Thank you भैया, thank you. चलो बढ़िया है दामिनी जी। भैया, अभी तो तीन ही लोग हैं, बाकी लोग घर पे हैं, इसलिए तीन ही लोग हैं लाइव में। विशाल जी, बताइए, आप ठीक हो कि नहीं हो? एकदम ठीक है दामिनी जी। बोल रहे हैं। आप बढ़िया हो ना? हम लोग एकदम बढ़िया है, मस्त हैं भैया। दामिनी जी, एकदम ठीक हैं हम लोग। कितने शिवम सुल्तानपुर। कितने तारीख को शूट कराइएगा वीडियो? अभी टाइम लगेगा। वैसे हम लोगों का कोशिश है कि मतलब हर 15 दिन पे एक एल्बम हम लोगों का छूटेगा ऑडियो वीडियो के साथ में। शिवम भैया, नहीं, अब की बार जो आएगा ना, वो कुछ हट के है। ऐसे नहीं है कि वाइफ पर ही आएगा या साली पर। कैसे हैं? हट के है। आरोही जी, हम लोगों का टीम बहुत अच्छा है, बढ़िया है, फर्स्ट क्लास है, कोई दिक्कत नहीं है। आप अच्छे से हो ना? हम लोग का लाइव आने का मकसद एक ही है, कल एक कॉमेडी वीडियो आएगा और परसों 5 तारीख को हम लोग का पहला सॉन्ग आएगा होली, और सॉन्ग को सुनिएगा, बताइएगा जरूर कैसा है। चलें भैया, बढ़िया चाहिए, बढ़िया चाहिए। बलराम कुमार प्रतापगढ़िया। बलराम भैया, पता ना चलत बा। चाल बा, बढ़िया बा ना? और बलराम भैया, का हाल बा? अच्छी अच्छी वीडियो डालो, देखो जल्दी ज्वाइन और व्यूज आने लग। हाँ शिवम भैया, जरूर भैया, कोशिश तो पूरा है कि अच्छा अच्छा वीडियो हम लोग डालें, अच्छा अच्छा हम लोग बनाते हैं। अब आप सब कमी बताइए, जो कमी है हम लोग सुधारेंगे। भाई, कमी जरूर बताइएगा, कमेंट करके जरूर बताइएगा कमी क्या होता है। जो भी कमी हो, सब कमी बताइए, हम लोग भैया सुधारेंगे उसको। मैं दयालगंज। कोशिश पूरी रहेगी। चले ठीक भैया, वीरेंद्र भैया, हम समझ नहीं पावत, लेकिन कौनो बात नहीं है, सब आप सब पड़ोसी हैं भैया, कोई बात नहीं है, ठीक है। मैं जिला आजमगढ़ से रहता हूँ। रितेश सरोज और प्रदीप भाई, क्या हाल है? Thank you भैया, धन्यवाद। रितेश सर, हाँ रितेश भैया नमस्ते। और कैसे हैं आप? हम तो भैया बढ़िया हैं, आप बताइए कैसे हैं? भाई, आप लोगों का वीडियो में कोई कमी नहीं, बहुत अच्छी वीडियो बनाए हो आप लोग। बहुत बहुत धन्यवाद दामिनी पाल जी। भाई। बहुत बहुत धन्यवाद आपके। हम सब यही सोची था कि मतलब अच्छा से अच्छा कंटेंट बनाए के दे आप लोग के हंसावे खातिर। आप लोग सूरज कॉमेडी के साथ क्यों नहीं? भैया, चंद्रजीत भैया, सब लोग, हम लोग एक ही हैं, बस टाइम नहीं मिल पाता है भैया, इसलिए एक साथ वीडियो नहीं आ पा रहा है। कभी जरूरत पड़ेगी ना, आएगी, सब साथ में आएगी। सब लोग, हम लोग साथ में ही है, बस टाइम की वजह से भाई थोड़ा अलग से बन रही है, बाकी वीडियो थोड़ा अलग अलग बन रहा है और सब लोग साथ में ही है भैया। दिखावा से कितना दूर है, सेम पता पड़ेगा। बलराम भाई, अरे भैया। ढकवा से भैया लगभग 25 किलोमीटर, 20-25 किलोमीटर लगभग। ढकवा से? इतना होई ना भैया? नहीं, ज्यादा से ज्यादा 12 किलोमीटर। हाँ? बलराम भाई काम नहीं। हाँ। बलराम भाई, तू रिप्लाई। नहीं भैया, भकवा से भैया बहुत ज्यादा दूर घर ना है भैया, 12-13 किलोमीटर खाली घर है हमारे सबके। भाई, आपके नहीं भैया, देखिए, अलग नहीं हुए हैं भैया। देखो, टाइम की वजह से, मतलब, एक तरफ वो बना रहे हैं, एक तरफ वो, बाकी सब जब जरूरत पड़ेगी, एक होकर सब बनाएंगे। रोहित जी, अबे खाना पीना तो नाहीं भा बाटे, सब केहू बैठा है लाइव में। हम सब सोचे आप सबसे बात कर ली। का भाई, आपका खाना पीना होइ गया का? शिवा बोलते हैं, सब अलग हो गए हैं। नाहीं शिवम भैया, ऐसी बात नाहीं, सब अलग नाहीं है, बाकी सब आपन आपन सोच है भैया, कौनो दिक्कत नाहीं है। बाकी सब पहले जैसे सब एक रहे, वैसे अब वो एक है भैया। थोड़ा का है कि अब थोड़ा अलगाव हो जात है, तो अब ज्यादा अगर आदमी होता ना भाई, थोड़ा अलगाव बनावे पड़ जात है ना, सबके एडजस्ट करे के पड़त भैया, एकरे वजह से। गर्मी लागत है भैया, शिवम यार भैया, गर्मी लागत है। वीरेंद्र सरोज, विशाल भाई, एक पंखा चलाइ ला। सॉन्ग सुना। लव स्टोरी सॉन्ग सुनना चाहता आपके की? आपके मुंह से, अभी आपके मुंह से। गाय देखे। एक लव स्टोरी सॉन्ग कौनो भैया गाना बतावा। Love story. Love story चाहिए, सैड सॉन्ग, सैड लव स्टोरी बताएं। वीरेंद्र सरोज भैया है। लव स्टोरी है। अरे भैया, दामिनी, दामिनी गाना सुनना चाहते हैं। कौन? बड़ी मन करता है रानी करे के भेंट। हाँ, कहाँ से गाना शुरू है वाला भैया, बताओ तो एक दाईं गाई। बड़ी मन करता है रानी करे के भेंट। अइहा कॉलेज सबेरे तोहर करब हम वेट। हो बड़ी मन करता ये रानी करे के भेंट। अइहा कॉलेज सबेरे तोहर करब हम वेट। हो जवन भइल रहे गलती ना फेर होई हो। मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ए जान, नाता चिन्हे में देर होई हो। तो भैया, अरे गाना सुनाई देना ही, बतावत जा कैसे है। अभी तो थोड़ा हमका विशाल भाई, शर्म लागत रही। दामिनी पाल जी बोल रहे हैं कि आप विशाल भाई गाना सुनाओ। बहुत बहुत धन्यवाद दामिनी जी। Thank you, thank you, धन्यवाद। Thank you Damini जी। अब हम लोग सोचते हैं कि अच्छा गाए, अब आप सब ही बता सकते हैं कैसे गाते हैं हम लोग। आप ही सब बता सकता है कि ठीक गाई था कि नहीं। अब भैया बहुत बढ़िया गाना गावत हैं, इन्हीं हमार गुरु हैं। सब कुछ भैया यहाँ जो है, हमसे अपने हाथे से गाना लिखी था, हम मतलब बाटे साथे से रियाज कराई था, ताकि अच्छा से अच्छा आप सबके बीच में गाना ला सके। अभी हमका और रियाज की जरूरत है भैया, तो रियाज करबै और अच्छा गाना गावे सोचब। सबके भैया मेहनत कराए के हमसे थोड़ा टैलेंट करता है, वही लायक बनावता है, थोड़ा आप सब आपन प्यार और आशीर्वाद बनाए रखें बस। बस आप सबके सपोर्ट और प्यार की जरूरत है भैया, जितना जने लाइव में जुड़ा है भैया। जी। शिवम भैया, thank you, thank you Shivam भैया। तो अब गाना गावत ही भैया, आप सबके पसंद आए तो अब 5 तारीख के होले वाला सॉन्ग आए, बताओ जही कैसे है। इस तो रियल गाए है, उस स्टूडियो में गाय के आई ही, वीडियो। Thank you Damini जी। धन्यवाद, धन्यवाद दामिनी पाल जी, thank you. Thank you, बस ऐसे सपोर्ट करत जा दामिनी जी, ताकि आप सबके छोट भाई आगे बढ़ सकें। आगे बढ़ सके हम सब। बिल्कुल, बिल्कुल। और मनोरंजन आप सबके देत रहा हर हमेशा। आप सब जौने तरीके से कहिए, वही तरीके से कॉमेडी लाओ, अच्छा से अच्छा कंटेंट बनावे की कोशिश आप सब कमेंट के बतावत जा करा कि हाँ, हमका सबके कैसन, अगर कोनो भी बिल्कुल। कोनो भी वीडियो आप सबके अच्छा ना लागे तो बता सकता है कि हाँ, ये अच्छा नहीं था भाई, थोड़ा हट के बनाओ, तो हम लोग वो भी कोशिश करेंगे भाई। अगर आप लोगों को कुछ कमी दिखा करे, तुरंत कमेंट करके बता दीजिए करो भैया, करो भाई। तो हम लोग फिर सुधारने की कोशिश करेंगे। आप लोगों से छोटी हूँ जी। कोई बात नहीं दामिनी जी, कोई बात नहीं। कोई बात नहीं, हम लोग छोटी ही समझते हैं आप लोग से। आप सब श्रोतागण हैं भैया, आप सब हम सबके जहाँ समझ लीजिए कि बहुत और आप सबके जैसे जैसे कॉमेडी चाहा करी ने, तो आप लोग बताए देवा करें कमेंट में, मतलब कि अब हट के अलग तरीके से आप लोग जौन कमेंट करिहैं, ऊ हिसाब से बन सकत है। बाकी हम सब जितना बनाऊ, अलग अलग कैटेगरी के कंटेंट लावत रहबे बस। आप सब, लेकिन आप सबके कुछ मन में आवे, तुरंत कमेंट कर देवा करें। और भैया हरे, अब हम सब बीच बीच में लाइव आवत रहबे और आप सबसे बात करे खातिर। आप सब सिल्वर प्ले बटन देखो भैया, सिल्वर प्ले बटन जरूर दिखाओ, अइसन बात नहीं। थोड़ा का है कि ये हमार सबके एक रूम अलग सा है, जहाँ हम सब कॉमेडी होइ गया, गाना होइ गया, बाकी काफी सारा चीजें हो, तो थोड़ा रियाज उवाज हो गाना वाना भैया, थोड़ा हमार सबका ऑफिस टाइप है ये, छोटा सा भैया। अरे भैया, नहीं दिखा सकते हैं हम, रुकिए, दिखा रहे हैं, थोड़ा सा टाइम चाहिए, हम लेके आओ तो। रुको, मंगा रहे हैं, दिखा रहे हैं, मंगा रहे हैं भैया। टाइम चाहिए। आ रहा है, आप सब देख लीजिए, आप लोग सपोर्ट करिए बस। अब सिल्वर आया है। भैया, आप सबके जैसा भी कॉमेडी चाही, जैसा भी आप सबके चाही, आप सब कमेंट करके जरूर बतावें कि हमका भैया इस तरीके से कॉमेडी चाही या कौने कौने मतलब कहानी पे चाही। जौन चीज आप बताओ भैया, हम पूरा टोटल हम दो जने बाटी लिखे वाला लेखक में, कि हम आप सबके बीच में अच्छा से अच्छा कॉमेडी, दमदार कॉमेडी लिख के आप सबके बीच में लाऊ। पता नहीं भैया, शिवम रहत है कि नाहीं, लेकिन आपको देखावत ही, आप देख लेंगे। जौन भैया हमरे अब जौन बा हमरे सब के पास, वही बा। वही बाटे, अब उहमें हम सब देखावत ही आप सबके, ओकरे बाद आप सब बताइए भैया। बलराम भैया कहत हैं उनका कौन सीन मिले, कमो मिले नहीं। अपना कोई सॉन्ग सुना दो। थोड़ा तब नो कमेंट किया। की कर है? की करे? रिलेटिव चैनल्स। कहाँ? अपना कोई सॉन्ग। विशाल भाई, अपना कोई भी जौन उस गाए रहा, जौन एकदम पहले गाए रहा बहुत। एक है वो प्रतापगढ़ और सुल्तानपुर जिला ब्रांड होला, ओके गाइ दा। तो भैया, हम एक गाना गा रहे हैं। दीपक भैया, नमस्ते, प्रणाम। स्वागत है भैया, बहुत बहुत प्रणाम भैया, धन्यवाद, सुस्वागतम। तो भैया, हम एक गाना गा रहे हैं, बहुत पहले, कौन गाना रहा है? हो असही ना लइकन के डिमांड होला, सुल्तानपुर के भैया ब्रांड होला। असही ना लइकन के डिमांड होला, प्रतापगढ़ के भैया ब्रांड होला। दुई जिला के गा रहे हैं भैया, सुल्तानपुर एक प्रतापगढ़ के, काहे से कि पास में सुल्तानपुर भी है और ई सब लोग लाइक कर दो यार भाई को। बिल्कुल, हाँ भैया, बिल्कुल, बस भैया, दामी जी, बिल्कुल। लाइक कर दो भैया सबके। Thank you. ये सॉन्ग मैं सुना था भाई। जरूर भैया, जरूर सुने होंगे। बहुत बहुत धन्यवाद भैया। गाना पहले निकला रहा भैया ये। बहुत पहले गावा रहा भैया, ओमे थोड़ा सा आवाज हमार मोटा कइ दे रहे ना और मोड़ के गवा दे रहे ना, यही खातिर थोड़ा सा ओमे आवाज में कमी रही है। और अच्छा से अब हम अच्छा स्टूडियो पकड़े ही, ओमे गाना गाउब और बढ़िया बढ़िया गाना गाउब। भैया, ढकों में बा स्टूडियो, वहीं से गाना अब निकला था। वहीं से गाना निकले और अच्छा अच्छा और हट के सबसे अलग गाना आए नया ट्रैक पे। वेरी नाइस भाई, आप ऐसे ही सॉन्ग एंड वीडियो लाते रहो, हम फुल सपोर्ट करें। Thank you भैया, thank you. Thank you भैया, बस आप सबके प्यार दुलार रहे तो हम जरूर लेके आवत रहबै, हमेशा लेके आउब, कॉमेडी भी, डांस भी, है भैया। एक सुनील निषाद करके हैं, वो खोले हैं, उन्हीं का बहुत भी बहुत अच्छा स्टूडियो भैया, बहुत ही अच्छा स्टूडियो बा, क्वालिटी बहुत जबरदस्त देते हैं, बहुत अच्छा है। और भैया रिकॉर्डिंग चाहे जैसा भी रहे, बहुत मेहनत करते हैं, एक सिंगर के पीछे बहुत मेहनत करते हैं। भैया आप सब गाना सुनिए परसों, तब बताइए क्वालिटी कैसे है। थोड़ा बहुत गावे में अगर दिक्कत होई तो भैया बताई दें हमका सबके कमेंट में जरूर कमी बताई। कमी अगर आप सब बताई तो हम सब जल्दी ये कुछ सुधारब ओका। बस भैया आप सबके सपोर्ट की जरूरत है। सपोर्ट चाहिए भैया आप सबके। विक्रम भैया, विक्रम कहाँ के हैं विक्रम भैया, बताइए तब। दीपक भैया बताइए तब हम भाई लोग हम भी यूट्यूब चलाते हैं। बंद। क्यों बंद कर दिए भैया? थोड़ा कष्ट होत हमको बैठे में। कल आ जाएगा भैया, रितेश भैया कल आ जाएगा। छोटी छोटी कमी से ही इंसान बड़ा होता है। पेट से सीखने। जरूर भैया, शिवम भैया, जरूर। जो बात आप कहता है भैया, बहुत सही कहता है, इसलिए हम आपको thank you, धन्यवाद। ठीक है? सुंधु। सुंधु, सुंधु। दीपक भैया, हम समझ नहीं पा रहे हैं। बताइए कुछ और, भाई, बताइए। किस चैनल पे अपलोड, ये बताओ, कौन चैनल है, बताओ। भाई के चैनल, VAB comedy world पर आएगा भैया कल, जो कल कॉमेडी आएगा VAB comedy world पर। नहीं, गाना, गाना, गाना। सॉन्ग भैया विशाल कॉमेडियन एंटरटेनमेंट, ये एक चैनल है, उस पे आएगा, उसी पे आएगा जो गाना आएगा भैया। बहुत अच्छा गाना है, होली वाला। शूट भी हो चुका है, अब उसका एडिट चालू है। तो भैया, आप सिल्वर प्ले बटन भैया। आप सबको दिखाते हैं जो सिल्वर प्ले बटन आया था। आप सबके आशीर्वाद से जो हम सबके बीच आया है, यही है सिल्वर प्ले बटन मेरा भाई। तो देखिए, यही है भैया। अभी देखिए, रूम अच्छा बना नहीं है ना, इसलिए इसमें नहीं रखे हैं भैया। बस आशीर्वाद रहेगा आप सबका तो जरूर बनेगा घर वर। अभी एक रूम है भैया भाई। भैया लोग, आप सबके आशीर्वाद की जरूरत है, तो आप सब अगर हमें सबके आशीर्वाद देंगे तो गोल्डन आ सकत है, अभी सिल्वर आए बाटे। अभी बस भैया, बस आप सबके आशीर्वाद की जरूरत है। जल्दी जल्दी 1 मिलियन कइ देत जा भैया सब्सक्राइबर, ओकरे बाद आ जाए उहो। बहुत बहुत धन्यवाद चंद्रजीत भैया। भाई, कोई देखता है, दिल देखता है। Thank you भैया शिवम, thank you, बहुत बहुत धन्यवाद भैया। दिल से धन्यवाद शिवम भैया। जी, सुनो शिवम भाई, जी, जी, सही कहता हूँ। एकदम बढ़िया बात बोलत हैं आप। हाँ भैया है, लेकिन आप सब अगर सपोर्ट करेंगे तो बहुत जल्दी हो सकत है। बस आप सबके सपोर्ट की जरूरत है भैया शिवम। तो भैया, भाई कॉमेडी आपका जबरदस्त है। Thank you भैया, thank you. Rohit भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। ओके भाई, सब्सक्राइब कर दिया आपका चैनल, बस बहुत बहुत धन्यवाद भाई। भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। तो गाने का इंतजार है, परसों 5 तारीख को गाना पड़ जाएगा। मेहनत दोनों की जरूरी है। जी, जी, शिवम भाई, जरूर, जरूर। आप जो बता रहे हैं भैया, बहुत अच्छी बात बता रहे हैं। बस भैया, हम लोग मेहनत करेंगे, अच्छे से मेहनत करेंगे भैया। नहीं भैया, विक्रम भैया नहीं समझ पाए, नहीं समझ पा रहे हम लोग, नहीं जानते भैया विक्रम को भैया। और कुछ बताइए भैया, और कुछ जानते होंगे शायद, अब नाम तो नहीं हमें याद है। विक्रम को भैया जानत हैं? विक्रम ना समझ में आता है। ओकरे आगे कुछ बताओ ना, तब पता चली थोड़ा ना। कर दीजिए भैया, शिवम भैया कर दीजिए। बहुत बहुत, हाँ भैया, जानत होंगे रोहित भैया। और कैसे हैं रोहित भैया? विक्रम। विक्रम भाई। नहीं भैया, नहीं जानते हैं भाई। अभी तो दिमाग में नहीं आ रहा है भैया विक्रम, लेकिन विक्रम। हाँ भैया रोहित, विक्रम सरोज। विक्रम का घर कहाँ है भैया? विक्रम सरोज कहाँ के हैं भैया? पिपरी के? घर कहाँ है उनका? विक्रम का? दामिनी जी आते रहेंगे लाइव, अब आते रहेंगे, समय समय पर आते रहेंगे। आप लोग के बीच हम लोग लाइव आते रहेंगे। अब हम लोग आएंगे, आप सबसे बात करने के लिए लाइव में आते रहेंगे। आमापुर में विक्रम। आमापुर विक्रम। भैया, अभी तो हम लोग समझ नहीं पा रहे हैं। याद नहीं आ रहा है। नहीं आ रहा है। देखे जरूर हो भैया, लेकिन ध्यान ना आवत है नाम से, काहे से काफी लोग नाम से मुश्किल होइ जात है, काहे से कि आजकल तो नाम जनते ही यहाँ, नाम कुछ रहत, बदल कुछ लेत हैं। भैया, अभी तो बाकी चेहरा से तो हो सकत देखे हो भैया, ऐसी बात नहीं है। अबे भैया, हमरे सबके दिमाग में ना आवत है, ओकरे खातिर माफी चाहत ही, लेकिन आमापुर विक्रम। कहाँ बैठे हैं? हाँ, अनुराग भैया। अनुराग भैया। नमस्ते, प्रणाम। और कैसे आ भैया? एक्टर अनुराग 72, हेलो सर। बढ़िया है भैया, ठीक है। अनुराग भैया, कैसे आ? ठीक है अभी भैया शिवम जा, लेकिन भैया सपोर्ट करा जरूर। जी, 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 जी। ठीक है शिवम भैया, नमस्ते। काहे यार भैया, अनुराग भैया यार, हम सब छोट है यार आपसे। भैया। काहे ना जोड़ी यार भैया? भैया, जौन गाना आवे वाला है, विशाल कॉमेडियन एंटरटेनमेंट, ए पे गाना परसों 5 तारीख के 7 बज के 15 मिनट पे पड़ जाए। आप सब जरूर एक बार देखिए। और गाना कैसे है, कैसे ना है, ओका बताइए जरूर। और कौनो कमी रहे भैया, ओका जरूर कमेंट करके बता दइहे। काहे से कि आप जब कमेंट करके हमें बताइए, तब हम कमी दूर कर लेब भैया। प्लीज रिक्वेस्ट है आप सबसे, एक बार सुनिए जरूर। सुने के बाद आप कमेंट करके जरूर बताइए का कमी है, का ना है। अनुराग भैया एकदम मस्त हाथ गए सबके, एकदम बढ़िया है। एकदम बढ़िया है भैया अनुराग। कहाँ से है भैया अनुराग? भैया कमेंट करत जा और लाइक करत जा, शेयर भी कर देत जा। ठीक है भाई, thank you भैया, thank you Deepak Kumar ji, बहुत बढ़िया भैया। शिवम भैया, ठीक बा, ठीक बा। विवाह होए होए, आपके होइ गए कि ना अबे भैया शिवम? न्योता मिले भैया, ऐसी बात ना है। लाइव थ्रू भैया आप सबको न्योता अरे भैया, पर्वतपुर हर्रेपट्टी तो यहीं बगल में है, पड़ोसी हमरे। अरे भैया, हर्रई जाने था, वहीं तो रिश्तेदारी है हमार। पर्वतपुर। हर्रईपट्टी हम सब भैया आवत जात रही था। आवत जात रही तो बगलिए बा आप सब तो भैया लगे यहाँ भैया, दयालगंज के पास, बस वही आगे जा तीबीपुर, तीबीपुर के बाद बस धनेपुर, पर्वतपुर, लाखीपुर। Thank you दीपक भैया, दिल से धन्यवाद। बस आप सब देखें, लाइक करें, शेयर करें। कब आहे भैया नेवता देबा तबे तो आउब भैया, नेवता न देबा यार, कैसे आउब? अबे मान ला हम नेवता में चला आई, फिर हुआँ केहू मिले, कहे कहो, कौने तरफ से है, बराती की तरफ से, घराती की तरफ हाँ से? भैया, आप सब कॉमेडी देखे हैं ना? तो हम पतरी तक भैया छोड़ लेते हैं। तो का करब भैया, हम जौन है हुआँ, वो पूरा टेंट वाला सामान हम साफ करबे। शिवम भैया जरूर आएंगे। 8 को। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया कॉमेडी करत हैं। अनुराग कॉमेडी प्रदीप भैया। अच्छा भैया। भैया आए हैं लेकिन मिले नहीं आप। कब आए थे? 8 तारीख को है भैया। ठीक है भैया, आएंगे, काहे नहीं आएंगे, लेकिन लोकेशन नहीं पता है, कैसे आएंगे हम लोग? अंजू अंकित कॉमेडी के घर पर। अंजू अंकित। अंजू। दीपक भैया, थोड़ा आप मतलब एड्रेस बता देते तो ज्यादा बढ़िया रहा। भाई, आप लोग जो सॉन्ग डाले हो डांस का, लोग वीडियो, उस पर कॉपीराइट नहीं आता क्या? दामिनी जी, किस चैनल पे देखे थे आप, बताइए, तब बताते हैं। वो बोल रहे हैं कि कॉपीराइट तो नहीं आता है क्या? जो नहीं, दूसरे एंटरटेनमेंट पे जो है, वहीं पे। रुको, बता। जो दूसरे के गाने पे, जैसे पवन सिंह, खेसारी लाल, इन सब के गाने पे अगर हम डांस वीडियो बनाकर डाल रहे हैं, वो लोग कॉपीराइट देते हैं। अगर हम लोग खुद का कंटेंट डालेंगे, अपना नया ट्रैक बनाकर तब नहीं देंगे, क्योंकि जो परसों आएगा गाना, नया ट्रैक का गाना है, होली का गाना है, उस पर कॉपीराइट नहीं आएगा। अंजू अंकित कॉमेडी, कोयरीपुर वाले। अच्छा, अच्छा भैया, कोयरीपुर। अच्छा भैया, सूरज भैया घरे आए रहा, तब ना रहा वो भैया वहीं हम सब। कोयरीपुर। दामिनी जी, उ अच्छा भैया, लम्हुआ आवत रहे तो भैया, हियाँ लम्हुआ में जानत होइए, हुआँ कॉपीराइट आए रहा। बधुपुर, बधुपुर बाजार। विशाल भाई। दामिनी जी, वो पे कॉपीराइट आए रहा। बस आप सबके मनोरंजन दे खातिर हम सब वीडियो का बनाए रहे हैं, ताकि आप सब लाइक करें, शेयर करें, आप सबको पसंद आवे बस। हमारे सबके रोहित भाई, अभी खाना नहीं हुआ है हम लोग का। हम लोग आप लोगों से खास बातचीत करने के लिए आए थे, अभी बात हो रही है आप लोग से। हेलो भाई, हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। अच्छा भैया, अच्छा, मतलब कॉमेडी बनाते हैं वो लोग भी ना? जय श्री महाकाल। हाँ, उस पे कॉपीराइट है, उस पे कॉपीराइट है, वो दूसरे का सॉन्ग था ना। हाँ, गर्मी आ रही है भैया। तंजीरो, का हुआ तंजीरो? हेलो तंजीरो, आप कैसे हैं? हर हर महादेव भैया। हाँ रोहित भैया, जानते हैं, कॉमेडी बनाते हैं ना। मेरे शादी में आने के लिए काहे बलराम भैया जाता है यार? सूरत आना होगा भाई। अरे भैया। शिवम भाई, आपका शादी सूरत में होगा क्या? जा यार भैया, हमें नेवतो ना लिया चलबा ना अपने। कहो यार भैया शिवम, बरतिया हमहू के लिया चला यार। अगर शिवम भाई बराते वहीं जाही सब लिया के, तो अपनों सब इतना दूर से कैसे चलब यार? मिठाई नसीब एक ना आए। काम करा जाए भैया। का? चला साइकिल ले लियो जाए। साइकिल? हाँ, सुना पहले। हाँ। दो ठो डंडा बांध लीन होए। कैसे? पिछवा। तो वही पूरा टीम के एक ओर से बैठा लीन होए। पारी पारा एक एक जने चलावत चलावत पहुंच जाए होए। जा, नहीं ठेलिया भाई। ले चला, ठेलिया। चलत चलत गांड कट गया, लेकिन न पहुंच पाबे का जान ले। हाँ। तो भैया रे, तब यार भैया शिवम न लिया चलबा अपने बरतिया। बहुत बहुत धन्यवाद रोहित भैया। हेलो भैया, कन्हैया भैया, हेलो, हाय, कैसे हैं आप? मीठा नहीं खिलाए विशाल भाई आप लोग। मीठी? मीठी? कहाँ जी? मिठाई? मिठाई तो अपने से खाए मीठ मीठ लागत है ना? हाँ, दामिनी जी, हमसे मिठाई खाए ही जैसे मीठ मीठ लागत है। शिवम भाई मिठाई। भाई, मैं आपको जानता हूँ। अच्छा, अच्छा, किसको भैया? विशाल जी को? हेलो भैया, नमस्कार, हम आप दामिनी। अजीत भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। भाई। हाँ, हाँ, दामिनी जी, मिठाई समझ रहे हैं जी। और दामिनी जी खाए हैं, जैसे बारात में जाते हैं तो कभी काल थोड़ा थोड़ा खा लेते हैं ना। चीनी टाइप में लगता है ना भैया? नहीं, हाँ, चीनी खाए हो ना? नहीं, जैसे मरचा खा तो सू सू हो, ऐसा होता है, लेकिन मिठाई में सू सू नहीं होता है। दामिनी जी, हम लोग मिठाई बहुत खाते हैं, मुझे मिठाई बहुत पसंद है। मिठाई लेकिन भैया, क्या करें? मिठाई हमसे बहुत खाए थे। शिवम भैया बहुत दूर शादी कर रहे हैं। हाँ, जब पाए थे तब खाए थे ना। नहीं लिया चलते हैं। हाँ। शिवम भैया बराते ना लिया चलता है यार, अच्छा ना लागे यार। ज्यादा रसगुल्ला खावा भाई तो। भारत शिवम भैया। हम जानते ही भैया, तू सोचत होबा हमरे ससुरारी के रसगुल्ला खतम होइ जाए 8-10 ठे। नहीं भैया, ये तो पाँच ठो और मार देते हैं। ए, नहीं यार। ना मार हाँ, पाँच ठे। ना, पाँच ही खाई थे। पाँच ठे। हाँ। भैया, पाँच ठे अकेले मार देही, कहाँ पाँच ठे और मार देही, पाँच ठे नौ मार देही। आपका यार, अरे, नजर लग गई ज्यादा खा। बहुत बहुत धन्यवाद भैया अजीत। अजीत पाल जी, अच्छा, अच्छा। प्रदीप भाई, मैं आदर्श। लेकिन भैया, कैसे आओ यार? बात यह है, जैसे हम लोग साइकिल से आउब तबउ, पैदल आउब तबउ, कम से कम 8-10 दिन लग जाए, तब हम सब पहुँचब कब? तब भैया मिठाई खाए लायक ना रह बचब वहीं जाए। आदर्श सरोज भैया। खत्म हो जाए। हाँ। प्रदीप भाई, मैं आदर्श सरोज। अच्छा, तंजीरो नाम से गब्बूदीन, रखे हो। गब्बूदीन। अच्छा भैया। अच्छा, आदर्श। आदर्श। ऑनलाइन का जब आना है। हाँ, ठीक है भैया। हाँ। हाँ, 8 को है शादी। सही भैया, अगर ऑनलाइन से अगर हमका सबका आप न्योता देता हैं, ऑनलाइन से अगर हमका सब मिठाई खाना दिखाई देन, देख तो ले, लेकिन ओकर स्वाद ना ले पाउब ना, कैसे लागे यार। मुँह में ना जाए भैया की। खाए ना भाई। खाए भी ना, परेशान रहते हैं भैया। कैसे बताओ भैया, ठीक बना है कि ना बना है? हाँ यार, बिना खाए कैसे मालूम चले? हाँ, एक चीज हो सकत है, कलर से थोड़ा बहुत बता सकी। कलर से बताए लेबा, ये खाए ले, जब अघाए जात तब, अब मनन कहत खाए के, तब कल तो पूछबा तब हम बताई पाओ कैसे लागत, जब ना खाए रहे तो बताई दे। हे, झूठ जिन बोला विशाल, तू 10 प्लेट छोला खाते हैं। हाँ भैया, खात हैं 10 प्लेट। अरे हम लावत लावत थक गए भाई, सही बात पकड़िन, देखा कमेंट में आई बात। फौजी भैया, कन्हैया लाल भैया फौजी, कल नया वीडियो आवे वाला है सुबह 8 बजे। हमका बदनाम जिन करे इतना, हम 10 प्लेट छोला नाहीं खाई। छोला हमका ज्यादा नहीं अच्छा लागत। कल भैया 8 बजे सुबह कॉमेडी वीडियो आ जाए, आप लोग जरूर देखिए। देंगे। आप लोग मोबाइल की दुकान पर जरूर निकलवा लेना भाई। अरे यार, ये तो फोटोकॉपी हुई जाए ना। बहुत बहुत धन्यवाद रोहित भाई। दामिनी पाल जी, अगर आप मिठाई भेजत हईन, अगर फोटो वाली दुकान पे जात ही, खाली पन्नम छाप के दे देही, खाब कैसे? रोहित भैया केकर? भैया के? चला, thank you भैया। बार कटिंग हमार, बार कटे? बार के नहीं पता बा का? नहीं भैया, हमरे बरवा तारीफ करते हैं। कन्हैया भैया, thank you भाई। कल वीडियो आए, कॉमेडी वीडियो कल आ जाए। और परसों भैया एक गाना बहुत जबरदस्त आवे वाला है, ओकर शूटिंग हो गया है, बस एडिटिंग होता है भैया, परसों पक्का है पड़ जाए। और परसों जौन गाना पड़े, ऊ यह चैनल पे पड़े, विशाल कॉमेडियन एंटरटेनमेंट पे। और कल कॉमेडी वीडियो VAV comedy पड़े 8 बजे से। भैया, जी, जी। और भैया, आप सबके बीचे में कॉमेडी हमसे बहुत जबरदस्त लिखब, ऐसन बात ना आए। और गाना भी जितना भी आए भैया ना, गाना के हमसे जितना भी लिखाई हमसे करते हैं, चाहे सैड सॉन्ग होए या चाहे पारंपरिक गाना होए, चाहे जैसे भी मैटर आए भैया, बहुत ही दमदार गाना रहे भैया आप सबके बीच में भैया। और हर 15 दिन पे आप सबके एक एल्बम गाना हमेशा आपको सुने के मिले और बेहतरीन भैया गाना रहे। कोई बात नहीं दामिनी जी, हंसी मजाक तो चलता रहता है। जी, जी, हम लोग भैया थोड़ा हंसी मजाक कर लेते हैं, क्योंकि हम लोग कॉमेडी टाइम टीम, आप समझ सकते हैं भाई, कॉमेडी लोग जो कॉमेडी करते हैं, उन लोग थोड़ा कॉमेडियन भाई बोलते भी हैं, और कॉमेडी हम लोग को हमेशा आता ही से रहता है, हम इसीलिए कॉमेडी कर रहे हैं। दामिनी पाल जी क्यों सॉरी बोल रही हैं? अरे सॉरी मत बोलिए। किस लिए? कोई बात नहीं। नहीं, नहीं, हमें मजाक खुशी हुई, आप सबको भैया अच्छा लगा। सबसे बात करके हम लोग को बहुत खुशी हो रही है। बहुत खुशी हो रही है, बहुत खुशी हो रही है। और शिवम भैया, ये बतावा, मान ला हम दुकनिया पे गए, फोटोइया देखाए के मिठाइया लाई लीन, तब पैसवा के दे? अरे यार, ई तो बतिया ये नाहीं समझता है। अगर तू ले जाके दिखाई देबा, तो बहुत करे फोटो देख मिठाई दे ना। हाँ। आदर्श भैया बोला, का बोले चाहता है? लेकिन मुझे बोली थी ना यार। तब? तो बोल के ले सकत ही ना। तो ले लेबो, तो कौन पैसवा के फोटो दिखावे के? हाँ, इहो सही कहा था। सही बोल रहे हो शिवम भाई। हाँ। दामिनी जी शिवम का सपोर्ट कर रही हैं, जो बोल रहे हैं। हाँ भैया, आप सबके थोड़ा परिचय नाहीं करावा होगा। आप सब जानता है, विशाल भाई बैठा हैं, जौन सब जानता है, बाकी पाछे बैठा हैं, बगल में भैया बैठा हैं, हम बैठे हैं। थोड़ा आप सब हमरे सबके नाम से थोड़ा अनजान हुई हैं, आप सब थोड़ा रूबरू करावे चाहते हैं। बहुत धन्यवाद भैया। चीजें। आदर्श भैया। आदर्श भैया, thank you, दिल से thank you, धन्यवाद। ये भैया मेन हमारे जो हैं यहाँ कॉमेडी, विशाल कॉमेडियन, जो कि बहुत ही दिन से काम कर रहे हैं भैया। और पाछे बैठे हैं भैया प्रतापगढ़ के रहने वाले राजू कुमार जी, ये भी पहले नौटंकी में काम करते थे और अब कॉमेडी में काम कर रहे हैं भाई, बहुत अच्छा रोलिंग कर जाता है, ठीक है। बहुत अच्छा कॉमेडी करते हैं भैया। और ये है हमारे, हमसे छोटे हैं, हमारे छोटे भाई हैं जो कि इनका काम रहता है कैमरा चलाना, एडिटिंग करना, वीडियो को अच्छे से शूट करना और लोगों को तरीका बताने का काम रहता है कि भाई, आप इस तरीके से थोड़ा शूटिंग कीजिए। और मैं हूँ, मैं कॉमेडी भी लिखता हूँ, भाई साहब भी कॉमेडी लिखते हैं, दोनों मिलकर कॉमेडी लिखते हैं और गाना भी लिखते हैं। और मैं हूँ, मैं अशोक राजा ऑफिशियल चैनल हमारा, जो कि हमारा भी गाना आता रहता है बीच बीच में। हाँ, तो उस पर भी और हम कॉमेडी में भैया काम करते हैं, गाना भी गाते हैं और हम थोड़ा प्रयास भी करते हैं भैया, जे टीम बाटे उनका थोड़ा गाना गाय के सिखावे के, मैटर लिख के दे के, मतलब जौन भी कला बा सबके बीच में हमसे थोड़ा टैलेंट इनका सब करते ही। भैया, अरे ये सब कुछ करत हन, हम सब सिर्फ एक्टिंग करी थे बस। हाँ, बस। हम सब जौन आए भैया एक्टिंग करे सिर्फ बस, और भैया सब कुछ करत हन पूरा, एडिट से लेके जौन होता गाने का भैया जितना भी लिरिक्स रहता है हम लोग बताते हैं अच्छे से अच्छे, मतलब सोचते हैं कि अच्छे से अच्छे हम लोग जितना बेहतरीन हम लोग गाना उसको बना के मतलब मार्केट में लाएं। और जो भी गाना रहेगा या हमारे थ्रू से आएगा या हमारी आवाज में आएगा और विशाल की आवाज से आएगा। दो ही सिंगर हैं भाई, एक हमारे आवाज में, एक विशाल की आवाज में। इनको मैं टैलेंट कर रहा हूँ कि इनका भी आवाज बहुत काफी अच्छा गाते हैं, तो मैं सोच रहा हूँ इनका भी आवाज मार्केट में आए और आप सबका प्यार और आशीर्वाद मिले। ठीक है। आदर्श भैया। तो चलिए भैया, फिर हम लोग खासकर बात करने के लिए आप लोग से इसलिए आए थे कि कल एक कॉमेडी वीडियो आने वाला है वीएवी कॉमेडी वर्ल्ड पर 8 बजे सुबह। जी, जी, जी। कल आ जाएगा, उसको देखिएगा, आप बताइए कैसा भैया, बाय। कैसे वीडियो है। और सबसे खास बात ये है कि परसों हम लोग का गाना आने वाला है, होली का गाना है, जो बहुत ही बेहतरीन गाना है और अच्छे से शूटिंग हुई है उसकी। तो परसों 7:15 पर वो वीडियो आ जाएगी। जी। विशाल कॉमेडियन एंटरटेनमेंट पे, उसको देखिएगा जरूर भैया और सपोर्ट जरूर करिए, और जो भी कमी हो कमेंट करके जरूर बताइएगा। कमेंट करके भैया बताइए जो भी कमी रहता है वीडियो में। नहीं दामिनी जी, हमें जलन नहीं हो रही है। हमका काहे जलन होई? नहीं, ऐसी बात नहीं है दामिनी जी, जो आप बता रही हैं, ऐसी बात नहीं। हम लोग जलन से कुछ मतलब रखा नहीं है, हम लोग सब हंसी मजाक करते हैं बस। हंसी मजाक होता रहता है। बाकी अगर हमसे जो भी दूर हुए हैं अभी इस टाइम में, उनसे हमको कोई जलन नहीं है, ऐसी बात। सबसे प्यार दुलार हम लोगों का वैसा ही है। अरे, लेकिन सब अपने अपने काम में बिजी हैं, बस केवल इतना ही है, बाकी कुछ भी नहीं है, ऐसा कुछ बात नहीं है हम सबके बीच में। नहीं, बात ये सोने वाली बात नहीं है। अभी वीडियो एडिटिंग करनी है ना हम लोग को, कॉमेडी वीडियो जो कल पड़ेगा, उसमें थोड़ा एडिटिंग बाकी है, वो कर दें, उसके बाद अपलोड करेंगे ना, तभी तो पड़ पाएगा सुबह। दरअसल क्या है कि हम लोग वैसे सोते कम हैं। अभी हम लोग कम से कम मान के चलिए कि हम लोग 11 या 12 बज जाता है जागने में। मैटर लिखना होता है और भाई साहब हैं ये लोग, मतलब वीडियो जो शूट हुआ उसको एडिटिंग करेंगे, उसको अच्छे से देखते हैं, मतलब कहाँ कमी, कहाँ नहीं कमी है, ये सब रहता है। हम लोगों का काफ़ी टाइम निकल जाता है सोने में। नहीं शिवम भैया, ऐसन बात नहीं है। वो सब मजाक था। मजाक कर रहे थे भैया हम लोग बस। भैया, तो कब मुलाकात होए शिवम भैया आपके यहाँ सुल्तानपुर में? 50% दिल जल चुका भाई विशाल। अरे भैया, नहीं, बिल्कुल भी भैया, बिल्कुल भी नहीं यार, क्या बात कर रहे हैं भैया आप सब? बिल्कुल भी नहीं, ऐसी बात कुछ भी नहीं है भैया। समझ रहे हैं भैया, समझ रहे हैं भैया। समझ रहे हैं। कोई बात शिवम नहीं। भैया, कोई बात नहीं, हंसी मजाक तो चलता रहता है। भैया सिंगर नमस्ते, जानवी जी आ गई है। भैया सिंगर नमस्ते, नमस्ते जानवी जी। और बताइए, कैसी हो आप? खाना पीना हुआ कि नहीं आपका? अरे वो सोवत रही ना, एक नींद मार के उठी हैं। अबे तू जनता ना है उनका। वो सोए फिर उठी हैं। जानवी, दामिनी से बात कैला। कौन सा सर्च कर रहे हैं हम लोग? अरे मतलब सर्च करे, वैसे मजाक वाला। अच्छा, अच्छा। तो दामिनी जी, तो जानवी से बात कर लीजिए। जानवी जी, कैसे हो? जी, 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 बात कर लीजिए आप, जानवी जी से बात कर लीजिए। वो है नहीं पास में, नहीं तो वो भी लाइव में रहती। अगले लाइव में आपको हम दिखाएंगे उनको। हाँ। जानवी अगले लाइव में रहेगी। बिल्कुल, बिल्कुल। अगले दिन जब लाइव आएंगे, उसके बाद दिखाएंगे आप लोग को। और इसके बाद ये होली का सॉन्ग छूटने के बाद इनका गाना आने वाला है सैड सॉन्ग का, जो कि अभी लिरिक्स तैयार कर रहे हैं थोड़ा नए ट्रैक पे। और थोड़ा एक मुखड़ा लिखे हैं अभी, थोड़ा इसको लिखने वाले हैं, पूरा कंप्लीट हो जाएगा, आप सबके बीच में आएगा, ठीक है? अरे शिवम भैया, बहुत मजा लेते हैं। भात। कैला बात तो कैला। वाह, वाह भैया। तो शेयर कर जा भैया और वीडियो जरूर देखत जाए भैया। और भैया, एक चीज हम आप सबसे पूछे चाहत ही, हमें कमेंट करके जरूर बता देत जाया कि वीडियो हम शाम के डाली कि सुबह के time. Comedy video, comedy video सुबह के टाइम डाली कि शाम के टाइम डाली, यही कमेंट करके जरूर बताइए आप लोग। जी, जी। तो हमें सबके ई क्लियर हो जाए कि हम कौने टाइम देखी, जौने समय आप सब खाली रहिए, वही समय हम डाली, ताकि आप लोग देख लें ओका। आप सब जो जितने जने हैं, कमेंट करके बताइए जरूर, हाँ। भाई, अब हम लोग चलने वाले हैं भैया। तो भैया, हम लोग इसी पर समाप्त करने वाले हैं लाइव। जी, जी, जी। थोड़ा तो बात कर लेने दो। जो भी हम लोग से गलती हुई हो, माफ करना भैया, अपना छोटा भाई समझ के माफ कर दीजिएगा। जी, जी, जी। तो हम लोग की बातचीत शाम को। हाँ, ठीक है आदर्श भैया, हम गाना गाओ, हम गाना गाओ बस, सपोर्ट करत जा बस। हम गाना एकदम बढ़िया से अब लगातार गाउबे और जल्दी जल्दी अब गाना डलबे। जरूर, जरूर, जरूर। ठीक है फिर भैया, हम लोग चलते हैं और आप सब भी थोड़ा अपना सेहत का ख्याल रखना भैया, खाना पीना खा के आराम से सोइएगा भैया। अब मिलते हैं आप सबको अगले नेक्स्ट डे में। बेल्हा देवी आती। ठीक है, ठीक है, कह दो। बेल्हा देवी दामिनी आवत रहथिन। चलिए। तो भैया बस आप सब बताना जरूर कि ठीक है, आइए, दोनों को कह दो बस। वीडियो कब डालें हम लोग, कब आप सब खाली रहते हो? ज्यादा हो गया। चलो। तो 1 घंटा हम लोग लाइव थे। जी, जी, जी। तो अब इसी पे हम लोग लाइव एंड करते हैं। तो भैया रे, आप सब सपोर्ट करें हमारे पूरी टीम के, हम सभी नए नए धमाका लेके आवत ही भैया, कहानी के साथ। आप सब ऐसे प्यार दुलार सपोर्ट करत रहें बस। बीच बीच में लाइव आवत भैया, बहुत जबरदस्त धमाका है, ऐसन बात ना है भैया, बहुत जबरदस्त धमाका आप सबके बीच में हमेशा के लिए आवे वाला है भैया। ई ना है कि बस एक दाईं होई तो ना आए ना, बिल्कुल नहीं। हमेशा के लिए आप सबके बीच में धमाकेदार गीत, धमाकेदार वीडियो कॉमेडी बहुत ही जबरदस्त आए भैया। बस केवल आप सब ऐसे प्यार दुलार अपन बनाए रखें बस। अरे आदर्श भैया। बहुत बहुत धन्यवाद। और भैया, बाकी जो है, इस टीम में हमारे दो ही मतलब हैं, एक विशाल हैं, इनको मैं भी गाने का थोड़ा मतलब रियाज करवा रहा हूँ, और दूसरा एक लड़का और है, वो भी करना चाहता है, उनको भी करवा रहा हूँ, ठीक है। बाकी अच्छे अच्छे इन लोगों को गाना हम जितना बेहतरीन हो सकेगा उतना बेहतरीन गाना हम लिख के देंगे, उतने अच्छे से रियाज करवा के अच्छे से गाना शूटिंग करवाएंगे। Bye, bye, bye. Bye, bye. फौजी सुबह, हाँ भैया, आ जाए सुबह। नमस्कार भैया। बाय भैया।